दिया है। ये घास उठाई है। ई सरवा मार डारिस। अब तू ले ले हमसे। जाए गोभी पड़ा से तो हम कम से कम घर मा तरकारी बन जी है। तब घास काट के ले जाओ। रात मा सपना मा आवत है भैंसा बड़े बड़ा मुँह बा, बड़ा मुँह बा, बाकी घास खाते कही तो छोटा खाओ, लेकिन का बताई, एको गोभी वही नहीं देखाते कहाँ लगा। तो चुन्ना मुन्ना गोभी मिला, हम कहते महीना भर के तरकारी हो जाए। अब जे ऐसा है, चलिए, अब छोटे छोटे लगे हैं तो का हो, जैसे कोई भला होए ना ये। अब ऐसा है, रात मा अइबे। अरे भैया, तनी गोभी दे दे यार, सब्जी बनावे का थी। गोभी दे दी, गोभी दे। हाँ? अभी चुन्ने चुन्ना गोभी है, ये अतनी मा का होता है बुत्ती भर के, अब बड़ा हो, रात मा बड़ा हो जी है। हाँ। तब अइबे काटे। तब इहो काटे? तब कोनो अत्ते हो जी है, तो कम से कम एक महीना हमें तरकारी हो जी है। और हमका ना दिया भैया। जाओ यार, हमें खोपड़ी ना खराब करो, नहीं तो वो मार दबो तो। मन ना तो नहीं दियो, कोई बात नहीं भैया। जब बड़ा हो जी, तब एक गोभी काट लो, एक महीना तरकारी हमरे हो जी है। बार बार ना खाए, हमें गुस्सा ना पाए कि पूरा एक बार पूरा गठी खाई जाओ। धीरे धीरे खाए, मुँह छोटा करके। ये तो दोबारा हम काटे ओटे ना जी, हमरे गुस्सा लग गया बहुत ज्यादा। मियाँ काट ली थोड़ा से। आगे काटी। से प्यारा लगा है। तो यार, लाओ, लाओ, ना ले आवा, केला खाई ले सरो। अपनी घर से परेशान करे हो। ये आएगी तो मार के कहूँ ढेर कर दे हैं तो और दिक्कत हुई है। खाई लियो अब, लेकिन एक चीज फिर बताई थे, कहूँ हमरे गुस्सा लगा, कहूँ खोपड़ी सनकी, तो जौन लहफ्ता मारे कि दोबारा तुम खाइहो ना, बड़ा भारी मुँह बाई के ना खायो, क्योंकि हमरे गुस्सा लगवाई दियो। पाँव पिराए लगा रे, ये तो बुलेट ट्रेन मिल गई, आराम कर ली, चल। का करी, प्रेशर बहुत तगड़ा बनाए हैं। ई तो लकड़ी होई में, हम तो ये बुलेट ट्रेन हो, इका उठाए ले चली तो संझा के हमरे दाल भात बनाए भरे हो जीते, और महीना भर चले गैसों से फुर्सत मिली, देखी ले जाए मिली है, कोई आवत तो नहीं है। अरे नर्रा उर्रा सब उखाड़ रहे का? तब वजन है कि नर्रा टंगुरा ले और रात 12 बजे आई, तब इका काट के ले जी। और तब लग इट्टी सब लोग सोए भी जी हैं इर्द गिर्द में हन। कुछ दिखाई मेरे घस्या काटी पहले, तब वो का सोची बाद में। मैं सोचा करो काम कोई ना हुई। रहो बेटा, इंतजार करो, रात में अइबे। तो न बन जाए तो पता लगे कि हम कहीं भटक लिए हुई अपन। कहूँ जगह वगह रही जाएगा वहाँ, यहीं पे जे, ये टाई नहीं काम पर। अरे बाप रे बाप, उधर घास रखा है। वही ना देखा था। इनका लेके की मजा ही। टेक्नोलॉजी। यही भर दे। बोझ भर घास हो जी, अब खाए आज। एक महीना कत्ती पूरा उनका कोटा पूरा करी दी थे, खाए पूरा। ज्यादा घास भर पे तो घास वाला जान जी, लफड़ा करे लागी। एक बार घास वाला हमहू तो ये बहुत काट ली। हाय रे बप्पा, कतना घास रहा है, कतना घास बचा है, का है वो घास बा? अरे, ये जो गोभिया में गवा रहा है, वो गोभिया के वही तो ना है। अबे काहे, काहे मारत हो? आ होइगा। गोभी तो ले गए रहे वहाँ पे, यहाँ पे। मुँह काहे बनाते सोर ना? अरे गोभी मांगे गए रहे ना। आए रहे हो? झाड़ा भी रहा है। ए, हमरे बुढ़िया में का झाड़त हो? ये हमरे घसिया हो। अभी अइबे करे, अत्यंत में पटास। ये नहीं ले फिर। हमार घाट, हमका अभी ना जाना था ये पहलवान आदमी कहीं। अरे भाजी, आप सरवा पे हमसे ले ले। अरे बाप रे बाप, ये बजरंग बली के हाथ हुई गए हैं। ये घास उठाई है। ई सरवा मार डारिस। चल, अब तू ले ले हमसे। चला, हमरे घास चुराए रहो। अब तू ले ले हमसे। तो सरवा निपट गवा। अब चली घास लेके, ये तो अच्छा हुआ। टेंशन न लेव, तुमका निपटाए बिना हम सोइबे ना। तुम्हारा घास चोरी हो तुम? बे, ते फिर जिंदा हो गया? हाँ? हाँ। अब झगड़ा वगड़ा ना करबो, चलो आज तो सरपंच के पास। सरपंच हमरे यूं है, सरपंच के पास। का सरवा नहीं के हमरे घास चुराए है, देखे तो हमने कहे बता दे, सरपंच के पास चली। चलो बस सरपंच से बतइबे, कहे तो सरपंच जी तुमका ही कहा था, यो है सरपंच जी। चोर तू ही सारे चोर, चोरी करियो, देखिए बता दो। चोर कहीं हम कहता हूँ। चोर कहीं तुम। ये सारे सरवा चल मुखिया के पास, तब फैसला होई है, चल। चलो। मुखिया जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। मुखिया जी प्रणाम। ए, कैसा प्रणाम कर रहे हो तुम? अरे मुखिया जी, हमारे गांव में ऐसे ही प्रणाम करते हैं। अच्छा। मुखिया जी, कौन सा गाँव से आई है? हमरे फैसला कर दो। क्या हुआ? अरे ई सरवा हमरे घास चोराइ ली। नहीं मुखिया जी, चोराई नहीं, नहीं, नहीं। हम चोरावा है? हाँ। हम चोरावा है बे? देखो मुखिया जी, मैं बोरिया और ये सब छीन छान के रखे आया बाहर। वो घास इस तरह से ये सही कह रहा है, तो बोरी छीन लियो तुम। अरे सरवा खुद हमरे में से चोरा है। तुम्हारा नाम क्या है? शरीफ। तुम्हारा क्या नाम है? झगड़ेलू मुखिया जी, झगड़ेलू नाम है। पचास ही दिखते हो तुम, चोर डकैत दिखते हो मेरे को। नहीं मुखिया जी, वो बचपन में लॉलीपॉप चुरा के भाग जीता है, एक वजह से हमरे पप्पा रख दीन है झगड़ेलू नाम ना। घास तो नहीं चुराए हो तुम इसका? नहीं मुखिया जी, घास ना चुराए है ना, घास इतनी नहीं चुराई ना। लगी रहे ना। हाँ, तुम तो सही रख दे हो मेरे। हाँ मुखिया जी, का हम चोरी लगी थे? मुखिया जी, हम चोर नहीं हन, हम ना चोरी करे हन मुखिया जी। तो अपना घास दिखाओ, तो अपना घास दिखाओ। अरे मुखिया जी, घास कहाँ दिखाई? जब जितना घास है सब मार के छीन लिए ना घास इतने, तो कहाँ दिखाई? ए, ये क्या कर रहे हो तुम यहाँ? सरपंच से झगड़ा क्यों कर रहे हो? हमारे घास चोराई से ये गवारा हग गए। और हम वो घास अब तक काट के ढरियावा रहा है। अगर ये घास काटे जीती तो हंसिया, खुरपा, फड़वा, चंगारी उंगारी होता है, इनके पास कुछ ना रहा, वहाँ से नोच नोच के हमरे बोरे में भर ले रही है। ये तो मुखिया जी, हमारा हाथ है बहुत है, हम हाथ से कहा तो यही से तुम्हारा मोच काट दिया। हाँ? हमारे बोले यही पर ठेल देंगे तुमको हम अभी। अरे मुखिया जी। छोड़ेंगे नहीं तुमको अभी। हमरे घास दिलाओ इनसे, हमरे घास। हाँ, घास तुमने लेकर आओ, हम इनको बैठा के रखे हैं। घास? घास लेकर आओ तो बताएं फैसला किसका है। ठीक है मुखिया जी, हम बोरिया उठा लिए इसे। हाँ, लेकर आओ अपनी बोरिया। हम ऐसा तो ना सरवा भाग जा गड्ढा गुड्ढा। नहीं, नहीं, हमरा आदमी घूमता रहता ना इधर उधर। देखिए मुखिया जी, कहाँ इतने घास है? ये सब घास हमरे ना मुखिया जी, सब घास हमरे ना। हाँ, ये तुम्हारा हंसिया खुरपा का, हंसिया से घास देखो, मुझे हो गए तो बराबर दिखेगा ना, उल्लू के पट्ठे। ये छोरी हमरे अटैक करी छे। कहाँ देख रहे हो सरवा? हमारे वहाँ देख रहा है। हमारे देख रहे हो? हाँ। अरे तुम्हारे तो चड्ढी मूत मरी हो भाई तुम। सच सच बताए दो। ये हमारे सामने देखो, मारे तो तुम मार देंगे अभी हिला तो तुमको हम भी। अरे नहीं मुखिया जी, पैसा दिए होगा लॉलीपॉप खाएगा थी। वो लॉलीपॉप पे बिकेगा तुमको लगता है? हाँ मुखिया जी, वो काहे कि को उम्र है इसे लॉलीपॉप दूसरा नहीं उम्र है। अबे सारे नहीं के ते ए, क्या कर रहे हो? लगवा देंगे, पटक देंगे तो भाई की किडनी उडनी बाहर कर डालेंगे अपने पटका में। देखो, अभी उसका बाद बच्चा अभी देखो, पूछेंगे, वो सही बताएगा। बच्चा बता किसका है? ये ऐसे करी नहीं, ऐसे कहीं भाई, ऐसे बोरिया में ऐसे है, पैसा पूरी डाल ली। चलो, चलो, आपने किया, तो इधर से जाओ। चोरी तुमने किया, हमारा लड़का लोग तुमको देखा है। नहीं मुखिया जी, वो का टाफी खा के पैसा देना है। ऐसा कहाँ हो सका? तुम फैसला सुनाते हो, तुम्हें काला पानी का वास देते हैं हम। नहीं मुखिया जी, ऐसा ना करो। वो इसको हम देने का लेकर जाओ, चलो। नहीं लगा। लेकर जाओ। सारे बच्चे हो रहे हैं। जाइए, जाइए। अरे चलो मुखिया, अच्छा।